अरे, ओका वहीं रहाई दे। ये रहा दे, केहू उठा ले जाए। यही है का? आवा, हाँ, शरबत घोराइ दी, पी ले। बढ़िया शरबत। ई बतावा, अब दोनों जने, अब जा हो, या दू जने आए हैं, हियाँ दलदप्पन के हैं, बतावा, अरे, सब बहरूपिया बन के। अरे, अरे, भैया, अरे, भाग। बतावा ले। सुरमवा छोड़। बतावा। ये सुरमा बेचे आए हैं, छले आए हैं, 100 रुपया किलो। बतावा ले, 100 रुपया तोला सुरमा बेचत हैं। भैया, पट्टीदरवे देखत नाहीं ना। चली ना त भाई, कौनो पट्टीदरवे हमार देखत ना। आज उनके पीछा करा, देखा। देखा जवन कौन काम करत है, उहे काम कीन जाए। वो चलिहें डार डार, त हम चलब पात पात। पाते गिरिहें त सारे गिर जाए, गिरिहें हाथ गोड़ टूटिन जाए। ये पट्टीदार के ऐसी तैसी मारूं। चली, हमरे बेरनी में किरोवा लाग गा है, एका राखी बहाई दी बेरनी में। बढ़िया, बढ़िया। खराब हो गया है। बनाओ, पनीर बनाओ। अरे। कहो। कहाँ जात बा? अरे भाई। जला दे। अबे तो लाए हैं दुई चक्का, अब की लाओ ट्रेन। तब? देख, ऐसे बड़ा। अबे लेन के कवन काम करत है, कहो, दल लंबी चौड़ी छोड़ दी। पनीर बनत है अब। हाँ? अरे दामुन। का हो प्रदीप? का हो? अरे का हियाँ बीचों बीच सड़किया बैठ के करता है तू? अरे यार, ये जमुनिया रखावत है, जनता यार, कोनो चीज है, है ना? अब ये पाकत यह है, तो ये रखावत है, ये चल के ले चलिए बेची, धंधा पानी तो अपने सबके है ना कोनो। हाँ, हाँ। ये तो बनते यार, ये का वाला दे हो? अरे यार, राखी आते जाते ही जौन है वही हमरे बेरनिया में किरवा लाग गा है। हाँ। और जौन है रखा है का पहले? ये छेड़ दी यार, किरौनवा खाए डारता है बेरनिया। अच्छे। और का करे यार, कौनो काम धाम तो है ना। रखावत है जौन आटे, काम धाम तो है ना, निकल अंते ही है। अब धंधा पानी कोनो है ना। घरहूँ चार बात मिलत है। जब देखा तब सुनेन के मिलत है। हैं? हम कहे जमुनिया रखा ली, जवन आटे कल चल के बेचा रहा है। पट्टी देखत है, पट्टीदारवा का? हमरे बुराई कहो, गाड़ी ले आए। हाँ। और बहिन सुनावत हेलो, हाँ, हाँ, जवन है कैसे? हाँ। नमस्कार, कहा, कहा बोलेरो लावे का अरे है? धंधा कमी है, धंधा जो ना चला लगन बियाह न चले तब राखी बेच के न पाई। धंधा कैला। जानता है, धंधा कमी है। दिन रात चाहे जौन करा, मेहनत करे के चाही, तब पैसा बने के, इसे थोड़ो है। यार, बात बहुत जानता है? बढ़िया कहा बतलाता है तो। बहुत तगड़ा बिजनेस है। 100 रुपया राखी ले जा, 100-200 रुपया किलो बेच लिया। जानता है? मटर पनीर हाँ। बनत के है, कहा था। अरे, ऐसन कहत रहे, पट्टीदार हैं हमारे, बहुत जलत हैं, नहीं, नहीं के सुनावत रहे। हाँ, हाँ, ठीक है। भैया, ठीक है, बारिश होत बा यार, बात सही कहत है यार, कहत है राखी बेच लिया सुरमा बनाए के यार। राखी बेच लिया सुरमा बनाए के? ई का बा यार? राखी बेच ले सुरमा लगाई के। अरे यार, आइडिया सही बताए हैं। एक काम करे न कहीं जाए। एका रखिए तो लेके हम ही बेचा जाए। यार। जब जमुनिया पाके तोहूँ के लियाए चला, तोहूँ बेच जा सको भाई। सही है। हैं? ध्यान से एका जामुन दोनों जने रखावा जाए। तो हमें चढ़ के तोड़ा ही ना है। चल, चल, जवन आते। एक जमुन तुम राखी करो, जवन आते। ला सुरमा, सुरमा ले लो। ए, सुरमा ले लो भाई। यार, घर क्यों ना आने का? ए, सुरमा लगवा लो। बोला, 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 केहू बा? केहू ना देखात है यार। सुरमा ले लो, सुरमा। केहू देखाते ना ने घरा यार। नहीं। हे, हमा केहू है। देखा केहू है का? भैया। का के या हो? सुरमा लैला भैया। सुरमा? हाँ भाई, सुरमा। सुरमा बेचत है तू सब? हाँ। कहो, ई तो ढेर ले है बोरवा में सुरमा लेके बेचत है। हाँ। हाँ हो। यार, तू सब बहुरुपिया न हुआ। अरे यार, ई एक नंबर सुरमा भाई। हाँ। हाँ। अच्छा, हमका लगा तू सब खानदानी सुरमा व्यापारी है का? अरे, हम सब खानदानी सुरमा के व्यापार करते। और ओसमा अखियो गड़त यह है, एकदम लाल भया है। हाँ, हाँ, लाल तो भया है, वाह। लाल भया, आज दवाई के जवइया रहे। लाल भया। तो दे फिर सुरमो दे, देखी तो पहले। चेक करा दहो। अरे यार, ई कौन सुरमा है जैसे मरचा परपरात है यार, लागत है। हैं? ये सुरमो ठीक है यार, छोड़ के जब लागे जवन आटे, हाँ। तब सही होई है। ना बा। सही। अरे, रतिया को ही चूल्हवा में मरचा गिर गया रहा। रतिया में, हाँ। उहे यार लागत बा। तो कहो, तोहार सुरमो जैसे यार राखी या देखात बाटे। अरे का, तू जानता है राखिया? सुरमा या? सुरमो यार ठीक जनाता है। तो आवा फिर, दे हियाँ आवा, दुन्ने हियाँ आवा। उठाओ भैया, उठाओ, उठाओ। अरे ओका वहीं रहाई दे। ये रहा जो केहू उठा ले जाए। यही है का? आवा, हाँ, शरबत घोराई दे, पी ले। बढ़िया शरबत। ई बतावा, हाँ, अब दोनों जने, अब जा हो, या दू जने यहाँ दलदप्पन के हैं, बतावा, अरे, सब बहरूपिया बन के। अरे, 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 भैया, अरे, भाग। बतावा ले। सुरमवा छोड़। बतावा। ये सुरमा बेचे आए हैं, छले आए हैं हियाँ। कहो, ये मरिहे आँख फोड़ डरिहे सब कैसे। कहो, सुरमा बेचे आए हैं, वो 100 रुपया किलो। बतावा ले, 100 रुपया तोला सुरमा बेचत है। भैया, पट्टीदरवे देखत ना है ना। चली ना तो भाई, कौनो पट्टीदरवे हमार देखत ना है। आज हम तो पीछा करा, देखा। देखा जवन कौन काम करत है, उहे काम कीन जाए। वो चलिए डार डार, तो हम चलब पात पात। पाते गिरिहे तो सारे गिर जाए, गिरिहे हाथ गोड़ टूटिन जाए। ये पट्टीदार के ऐसे कैसे मारूं। या भैया पहुँच गए हैं। अब कपड़ा ही करी चेंज। बैठी, देखी तो। रुका रहा। हे भैया, आवत जात देहे जा भाई, हम काम कइ ना पाइब। हे भैया, दे जा हो। ए भैया, दे जा हो, दे जा ऐसे। जा भैया, जा। सुखी रहा, खुश रहा, आबाद रहा। वहाँ परिवार जा, जा, जा। ए बच्चा, दे जा यार, हो कुछ ले हुआ तो। अरे वाह भाई, दिल हो चाहिए दे वाले का। दान की चीज। वाह भाई वाह, आज का दिहाड़ी हमारे बन गई भैया। ये सारे लत्ता पट्टीदरवे का करता है। ए भैया, ए दे जा यार, साइकिल वाले, देखिया, देखिया, लड़ाए ना देहा। वाह भाई वाह, आज के दिहाड़ी बन गई। ये सारे लत्ता पट्टीदार का करता है, ये निकला ना, पीछा करता है। काम यह करत है। भाई, ज्यादा ही है यार। बहुत बढ़िया काम। अब दूसरा कौनो धंधा पकड़ा जाए। अब इहे काम करे का है, एहमे फायदा है। जात है। तबे आगे बढ़त बाई। हाँ। आवा चली, हम ये धंधा अपनावा जाए जौन आटे, तब ठीक रहे। बिल्कुल सही। हाँ? और मांगत है अपने से जबरदस्ती ले ले। हाँ। ज्यादा कमाए, जबरदस्ती। उनसे ज्यादा कमाए। हाँ, चला। चला। जल्दी यार भाई, चल, सब मांग ले तो हम तो का पाउब। चल, चल, जल्दी, जल्दी। चला। चल। भले है, इतना बड़ा लेहे यहाँ, जौने ढेर मिले। बहुत जल्दी बड़वार मनई हो, उनसे ज्यादा। खलियान आए दे। अरे चला यार, भीखे मांगे का है। बस। हाँ, अवइ दे कौनो का। बना रहा, भगवान बनाए रहा है। अवइ दे, अवइ दे। भैया, भैया दे जा, भैया दे जा। हे, हे, भीख दे जा, भीख दे। हाँ, दे जा, भीख। दे दे, दे जा। गुंडई करता। भीख दे, भीख दे। दे जा। अरे दे। भाई। ए भैया। ले भाई। तो ये भाग रही है। दे दे भैया, दे। ए छोटका, दे दे। हमें भीख डार। भीख मांगत रहा, हियाँ गुंडई का था, सुन नहीं रहा। अरे। गुंडई करता। का भाई यार, अरे। बहुत मारा जाता है यार। आज मांगे तरीके है, तोरे मांगे सहूरे ना रे, तोरे यहाँ मांगे ही। हमारे मारा जाता है बार बार, जमान। हाँ, चल बैठ ते। हम बैठत ही। हाँ, बैठ। बैठ। कौनो दिखाता हूँ ना यार। किसी को गरीबी न दे। बनाए रहा लड़का बच्चा तो आज जिए। भैया दे जा, दे जा भैया, दे जा। दे जा बे, दे जा, दे जा, दे जा। दे जा बे, दे जा। मांगता है कि जबरदस्ती करता है। दे जा। बना रहा था, लड़का बच्चा जिए, हमारा खून पिए। ये तो ही नहीं आई। पटीदार जौन आटे आवत रहन, जौन मांगत रहन, वो ना आई। दे जा भैया, दे जा, दे जा भाई, दे जा। चला आओ, चलिए बनते मांगा जाए। भैया दे जा, भगवान बनाए रहा है। मांगा जाए। चल, ये छिका तुका अब नहीं ना। दे ना केहू भाई। केहू देतो ना, ना, ये मारे खाए के मिला। चल, हम मांगा जाए। बना रहा, भगवान बनाए रहा है। भैया दे जा, दे जा भैया। दे जा भैया। केहू देखाते ही नहीं ना। यह खड़ा है, रुक, रुक, रुक। ए भैया, देखे जा। भैया, देखे जा। बना रहा। का, का भगवान बनाए रहा है। भीख का होय, मांगत है। इतना बड़ा तसला लाइके तू भीख मांग ना, भिखारी है का? अरे इतना बड़ा हो, इतना बड़ा क्यों लेके मांगत है? हाँ? ढेर रहे भैया। अच्छा, काहे के मतलब ढेर के हमें हमारे हाँ, कम समय में जल्दी तू बड़मनई हो जा। हाँ भैया। कहो, तू ही दोनों ने रहा का, उसने आ रहा सुरमा बेचे? नहीं भैया, नहीं। एक हे, वही दिन आ रहे सुरमा बेचे, हम आए हैं ठगे, आए हैं ठगे, आए हैं ठगे। भाग, भाग, भाग। हाँ। अरे, वही यार। हम जौन काम किया, हमने तो मार खावा गप। हाँ भैया। पाटीदरवा बा। हाँ, उ कतौ ना मार खात है। कतौ ना मार खात, ओकर सब दऊ दिया छन, पता ना का नहीं कैसे। हमें तो यार काहे देत नाहीं, नहीं सब जौन आटे है। हैं? का जानी? इतना मारो गए तब कतौ पाए नाहीं। यही झंगई बाबा के लगे का? हाँ यार। हैं? चला। चला, और एक गाँव देखी बस। तू ना बढ़त है, तेनहु ना बढ़ाई। ते झंगई बाबा के लगे नींबू कटवाई। ले पकड़ा। चल।